ये टेढ़ू कौन है? साहब, ये हमारे बीच वाले भाई हैं। अच्छा, तो ये बताइए, ये टेढ़ पैदा हुए थे क्या भाई? सच बताए ना भाई। हाँ। तो यार, हमें दो नंबर जाना ही था। कहो, तू रूम लेहा यार, दुई नंबर करे बरे। चलिए, ठीक है, चल रहे हैं। अरे, पैसवा देबे फिर यार, 50 रुपये दे, इतना देर रहा ना। यार, किस बात के 50 रुपए यार, बात कर रहे हो यार? वही 3-4 मिनट रुके थे हम, अपना 4 रुपया ले लो, लो। कहो ढैंचा, ढैंचा। क्या भैया? हम खाद्य एवं रसद विभाग से आए ही। यार भैया, धान तो लाग गा, खाद की जरूरत ना है अब। अरे यार काका, हमार कहे के मतलब है, खाद्य एवं रसद विभाग को मतलब बाटे, जो राशन मिलत है। अच्छा, अच्छा। ई रसनवा जहाँ से आवत, हुआँ से हम अधिकारी ही आए ही। अधिकारी मतलब उनको मनई, कार्यकर्ता? हाँ, कार्यकर्ता। अच्छा, का हो बतावा? का बतावे का हो? राशन कार्ड के अपडेटिंग चलती है ना? हाँ। अब हमार मान के चला, कै जने यहाँ तोरे घरे में? भैया, चार आदमी वो सही। हाँ। और एक भैंसिया, एक पड़वा, भैंस खतम हो गया, पड़वा बा। अरे यार, ढैंचा काका। हाँ। हमार कहे के मतलब यार, ई बताओ यार, हाँ। तू पड़वा के नाम पे राशन लेत है? अरे तो भैया, भैंसिया मर गए। हाँ। तो एक टाइम के भोजन ओकर देख परस ना हमका, पड़ौना का। अच्छा, मतलब आदमी खाए के राशन हियाँ इकट्ठे ना हो पावत है, सरकार परेशान है, तू लाए के जानवर के राशन खवावत है। अरे साहेब जी, आउ तो परबे करे होगा, कैसे न कैसे हो। चला ठीक है, कौनो बात नहीं है। मतलब ढैंचा, तू तो हइये यहाँ। हाँ। ये गुलब्बो? गुलब्बो? हाँ। गुलब्बो के है ये? गुलब्बो के है, तोहरे परिवार के यार, ओथा में लिस्ट में बाटे यार। अब गुलब्बो हम बताई के ही। अच्छा, हमरे दुल्हन होइहैं। अरे हाँ, केउ भी होइहैं, उनका बुलावा। कहाँ है? घरे में होइहैं भैया। हाँ ना, मौके पर? हाँ। चला ठीक है, मान ला नहू, वहाँ दो आदमी तो होइ गया मौके पर। हाँ, मुला धान लगा शायद गए हैं। अरे धान लगावे गए हों और चाहे राशन लावे गए हों। अच्छा। हमका ऐसी ना मतलब, हम जांच करे, जांच के चला जाब। चला ठीक है, करा। हाँ, हाँ, तो ढैंचा सनाप सनई। हाँ। ई बताओ, पदारस कहाँ रहत हन? भैया तो दिल्ली रहत हन। दिल्ली? हाँ। मतलब वो दिल्ली में रहत है, राशन हियाँ ढो ढो लावत है। अब का करी, अधिकारी लोग दे देत हैं। अधिकारी लोग देत हैं, तोरे हियाँ कोटेदार देत? वही मतलब कोटेदार लोग। हाँ, जो ना दे देत हैं। अधिकारी के फंसावत है तू, हाँ? अच्छा, ना ठीक है साहब, थोड़ा बोले में उल्टा सीधा निकलिए जबनिया। चला ठीक है, यहाँ ना मौके पे इनके नाम काट देते ही। ई काहे? अरे दिल्ली में राशन लेत तो होइहैं। काट देता है? हाँ, उनके नाम काट देता है। दिल्ली में, ये बताओ, रूम वूम है तो है खुद का कि वैसे यहाँ? भाड़ा वहाँ साहेब है। अच्छा, तो फिर राशन ना बना होए हुआँ राशन कार्ड ना? कुछ ना बना है, वो तो कहा थी काटा ना। चला ठीक है, मान ला इनके काट देने, वैसे तू बहुत गरीब खानदान से लागत है। हाँ, गरीब तो वही हम। हाँ, तो भुलई? साहेब तो मार्केट गा हाँ। यार, मौके पे तोरे घर में केउ भाई है ना, ना केउ मार्केट गा, केउ धान लगावे गा, केउ दिल्ली में गा है यार। भैया गा हैं यूरिया लावे ना। सही सही बता, झूठ अगर पाई गया तो फिर तोरे ऊपर मुकदमा लाद देब। साहब, आधा घंटा लखा आवत होइहैं, साइकिल लग गा हाँ। ना तो लखत ना मान ला ना होइ गया। ई बताओ, राखी है? राखी साहब, हाँ, रखी तो है, का डेढ़ बोरी है मेरे पास। अरे यार भैया, हाँ। हम डेढ़ बोरी राखी की बात नहीं करते ही। तो? राखी तोहरे परिवार में क्या? अच्छा, ओ हो, हाँ, हाँ, ठीक, ठीक। क्या? उनके भैया शादी होगी, चली गई अपने घरे। हाँ, अब आया फंसा में ना। राखी के शादी होइ गए, चली गई घरे, तबो राशन तू उठावत आ। कै साल भरा शादी भे? अरे, तबो भैया हो गया, 8-9 साल हो गया। 8-9 साल? हाँ। अरे दादा रे दादा, 8-9 साल, हर महीना 5 किलो। हाँ। और 1 साल के 60 किलो भवा। हाँ? हाँ, हाँ साहब। और 9 साल के? कितना भा जोड़ ले, आप जोड़ा, हम तो पढ़े लिखे ही ना है। 9 छक 54, 5 कुंतल 40 किलो राशन। तो साहब, हमार गलती थोड़ी है बाटे। 5 कुंतल 40 किलो राशन अबे तक तू उठा दा सरकार। का करी साहब? अरे का करे नहीं, तोहरा नाम यार मुकदमा हो यार, एका दरखास्त दे कटावे के रहन है। अरे साहब, अबहीं काट दे, का करे मुकदमा करता है तू? अबहीं काहे काट दी? अबहीं वैसे ना कटे कुछ, यूं। अरे चला काट दे, मतलब दौड़ावा जिन ज्यादा। हाँ। हाँ, हम तोहका कुछ दे देब मनी मुद्रा। शांत रहो यार, अरे बोल, कोई देख लेगा तो फिर फंस जाएंगे हम। बात कर रहे हो वही यार। चला ठीक है, काटा। इनका नाम काट दिए हैं हम। हाँ। लेकिन सच सच बताना, ये ढैंचा सन ऑफ सनई, सनई जो हैं, ये कहाँ पे हैं? सनई? हाँ, हाँ, तुम्हारे पिताजी हैं। ओ, खत्म हो गए हैं, खत्म हो गए हैं। ओहो, ये भी, इनका भी राशन लिए जा रहे हो, कितना दिन हो गया खत्म? इनका बंद हो गया है। बंद हो गया है? हाँ, पिताजी रहे ना हमरे। अच्छा, तुम्हारे आगे सन ऑफ लगा, चलिए कोई बात नहीं। कुल मिला के एक, दो, तीन, चार। चार लोग बचे हो। हाँ। ठीक? ठीक साहब। चलिए ठीक है। बाकी हमारा जो है वो सिस्टम अभी आ रहा है पीछे से बंदा, उसी को दे देना, ठीक है? ठीक है साहब। अरे राम। अरे खाए ले तू महारानी, ओका भाई सानी भूसा ना चलाऊ, अम्मा हन आए। चन्हर सन ऑफ ठेलू। हाँ। हाँ तो भैया हम खाद्य एवं रसद विभाग से आए हैं। हाँ तो हम का करी आए, आप काम करे। हाँ तो हम अपना काम ही करने आए हैं भाई। कौन काम आटा? हमरे हियाँ पाँच और खाद ओद ना छीटे का, बता देते हैं। यार तुम बहरे हो क्या? हम ना बहिर ही, बहिर हमका तू लागत है। यार एक अधिकारी से ऐसी बदतमीजी। का अधिकारी को? एफसीआई जानते हो, जहाँ से राशन आता है? एफसीआई ना जानी तो आईएफएससी कोड जानी, भला जौन बैंक में रहत है। तुम लोग यार गंवार ही हो पूरा। चलिए ठीक है, ये जो राशन कार्ड का अपडेटिंग चल रहा है ना, कौन है मौके पे, कौन नहीं है। अच्छा, अच्छा। हाँ, तो उसमें बताइए, हम नाम बोले जा रहे हैं, बताते जाना, उनका नाम कट जाएगा जो नहीं है मौके पर। हाँ, ठीक है। चलिए ठीक है, चोन्हर तुम हो? हाँ। सन ऑफ ठेलू तुम्हारे पिताजी हैं? हाँ। मौके पे हैं अभी? हाँ, ये। अच्छा, चलिए ठीक है। तुम तो यार बहुत टाइट बोल रहे हो यार। ये रत्ना देवी? हाँ, हमरे अम्मा ही। तुम्हारी अम्मा? हाँ। मौके पे हैं? हाँ, बाटी। कहाँ पे हैं? मामा के हियाँ। यार देख लेना, सच सच बोलना, झूठ मत बोलना भाई। ऐसे करा, गाड़ी लाए है? हाँ, गाड़ी लाए हैं, वहीं खड़ी किए हैं गाँव किनारे। चला हमरे मामा के हियाँ देखा के ले आई। अरे यार, हम क्यों जाएंगे तुम्हारे मामा के यहाँ, बात कर रहे हो ये यार। चलिए ठीक है, झूठ मत बोलना लेकिन भाई। हाँ। नहीं तो फिर जान लीजिए, अगर झूठ बोलोगे तो फंसा देंगे, फंस जाओगे। हाँ, चला, झूठ ना बोलते तोरी खान। चलिए ठीक है, रत्ना देवी, ये भगेलू? हाँ साहब, भाई हैं हमरे। भाई है, कहाँ पे हैं अभी? काला पानी में। यार, हम तो काला पानी जानते ही नहीं है। अपने यहाँ जो वही व्हाइट पानी, मतलब सफेद पानी आता है, गंगा जल वाला, वही जानते हैं। अरे, हमारा का मतलब है, काला पानी में सजा हो गया है उनका। सजा जेल में है। किस जुर्म में भाई? आए? हाँ। कुछ ना साहब, जानता है, एक जने आ रहे हैं अधिकारी। हाँ। ओसे ज्यादा टी टी करत रहे हैं। हाँ, हाँ। अरे, तब हम इतना रहे अपने, इतना। अच्छा, अच्छा। हाँ, तो ओकर मूड़ सनका जौन आटा भूल दीस तुरंत। चलिए ठीक है, कोई बात नहीं है यार, इनका राशन वैसे मिलना चाहिए ना। और का साहब, मिलत है अबे? हाँ, मिल रहा है, लेकिन अभी भी मिलना चाहिए, कटना नहीं चाहिए भाई। ना साहब, बिल्कुल ना, ना, मूड़ी आई है, जानता है, एक बात फिर। बात सही कह रहे हो भाई। चलिए ठीक है, मान लीजिए तो है ही हैं। ये टेढ़ू कौन है? साहब, ये हमरे बीच वाले भाई हैं। अच्छा, तो ये बताइए, ये टेढ़ पैदा हुए थे क्या भाई? अरे नहीं साहब, जैसे पुरनिया मनई बोलावत बोलावत दुलारे के नाम आटे टेढ़ू। यार, ये दुलारे के नाम काहे टेढ़ू रख दो यार, दुलारे तो फलाने गांव में है यार। अरे साहब, हमार कहे के मतलब अम्मा बाबू इनका प्यार से बुलावत रहने। अच्छा, प्यार से? हाँ। तो ये सब कौन आ प्यार यार, जो ना सीधा साधा लड़का का टेढ़ू बनाए दो यार, हाँ? चलिए ठीक है, कहाँ पे हैं अभी? ए साहब, अबे मौके पे जेल में बाटे। ये साला पूरा खानदान ही जेल में है का? किस जुर्म में गए थे भाई? कौन ना साहब, जानता है? हाँ। मेरे कारी पपीता के पेड़ जामा रहन है। हाँ, हाँ। अब पड़ोसी जाए कुचार देन, बस ये इतनी बात रही बस। इतनी बात रही? हाँ, उतने तो उहो जान ला, बड़कवा भाई ज्यादा सनकी रहन, उतने में हूल दीस बस, बैठा है। चलिए ठीक है, कोई बात नहीं, इनका भी राशन वैसे मिलना चाहिए ना। हाँ साहब, राशन मिलबे करे, नहीं जानते हैं, मूड़ी मनई आटे कुछ भी। बात सही कह रहे हो भाई, राशन इनका मिलना चाहिए। चलिए ठीक है, इनका भी नाम नहीं कटेगा। क्योंकि जानते हो, राशन हम थोड़ी दे रहे हैं यार, सरकार दे रही है, खाओ तुम लोग दबा के चार पाँच बेरी यार। हाँ, हाँ साहेब, जनता है नहीं, मूड़ी मनई है ये है, कोनो पता थोड़ी है। बात सही कह रहे हो, लेकिन बोल देना साहब जी आए थे, तुम्हारा नाम बख्शे थे भाई। हाँ, हाँ, ठीक है साहेब, अगर तीन पाँच करते तो बता दी। ये बताइए, फूल गेंदा है? नहीं साहेब, अबकी गड़बड़ाइ गे, बेरनिया डारे रहे हैं, बारिश भवे ना भवे झुराइ गे। साहेब, अगर अबकी अइहैं ना, तो हम आपका 10-15 पेड़ दे देब। यार भाई, हम फूल वाले गेंदा की बात नहीं कर रहे हैं, हम फूल गेंदा नाम है इसमें, उनको पूछ रहे हैं कहाँ पे है वो, कौन है? अरे साहेब, हमार बहिन नहीं है, अबहीं मौके पे ससुराल में बाटी अपनी। अच्छा, उनकी शादी हो गई है? नाहीं साहेब, बिना बियाह के गए हैं। ऐसा बात करता है साहेब, शादी हो गया तब जाइए ससुराल। अरे यार, हमारा कहने का मतलब जी में जबान से निकल जाता है यार। चलिए ठीक है, तो इनका नाम क्यों नहीं कटवाया भैया? फर्जी राशन ले रहे हो यार। अरे साहेब, सुनबे तब। बताइए। जानता साहेब, ऐसे एक जने अधिकारी आ रहे हैं नमवा काटे बिना। हाँ, हाँ। बहिन हमारे जो ना ससुराल से आ रही, रोटी बनवत रही। हाँ। चिमटा रहन लाल। हाँ। जैसे नाम काटे के नाम लेन, वैसे गरमे गरम जौन अटे आइ छुआए दी। वैसे इनका भी नाम रहना चाहिए भाई। अगर काटे को साहेब जाई बुलाए ले आई फिर। नहीं, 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 इनका भी नाम रहना चाहिए। क्या यार, राशन हम अपनी जेब से थोड़ी दे रहे हैं, सरकार के गोदाम से आ रहा है, खाओ ठूस के यार, हमें कोई टेंशन नहीं है, ठीक है? अगर दिक्कत हो तो साहेब तो नहीं, चली चली वहीं। ना, कोई बात नहीं है, लेकिन ये बता देना इन सब लोगों को कि कोटेदार के यहाँ ना वो जाके अपना अंगूठा लगवा लेंगे, ठीक है? हाँ, हाँ, टेंशन ना ले साहेब। चलिए, ठीक है। हाँ। अपना काम कीजिए, हम अपना काम कर रहे हैं। पसीना छुड़ा दिए यार तुम। हाँ, कोनो बात ना ने साहेब। ना खाबू तू, जिन खा। हमहू न, अबहीं हाथ में भूसा ना लगाउब हम। भाई साहब, नमस्ते। नमस्ते, का काम है? हमें रूम चाहिए। रूम मिल जाए, खाली है। हाँ, खाली है। उसका भाड़ा वाड़ा? एसी वाला चाहिए, बिना एसी वाला? एसी का भी बता दीजिए, बगैर एसी का भी बता दीजिए। देखा, अगर एसी वाला रूम लेता है, हाँ। तो भाई 5000 भाड़ा है। बगैर एसी वाला? वो तो 600 बस। हाँ, यही ठीक पड़ेगा, बगैर एसी वाला। लेकिन फिर भी यार, हमें इतनी देर रहनी नहीं है। चलिए ठीक, हम चल रहे हैं, ठीक है। अरे सुनबे। बताइए। अरे अपनो कुछ बतावा ना फिर। यार देखिए, हम जितने घंटे या जितने मिनट रहेंगे, हाँ। उतनी ही देर का पैसा देंगे। चला ठीक है। चलिए ठीक है। का नाम है तो है? हमारा? हाँ। हमारा नाम है गिर पड़े। गिर पड़े, ये कैसे नाम आया गिर पड़े? क्या है ना, वो बचपन में हम छोटे से थे ना, हाँ। तो हम बहुत गिरते थे। अच्छा, हमका बहुत गिरा हुआ इंसान है तू। नहीं यार, हम भी एक अधिकारी हैं भाई। अच्छा। हाँ, खाद्य एवं रसद विभाग से आए हुए हैं। हाँ, ना ले चाबी, 2 नंबर कमरा में चला जा। चलिए ठीक है, हमें 2 नंबर करना भी है। ये लो भाई अपनी चाबी, हम चल रहे हैं। अरे सुन बे यार, अबे रूम ले इतना जल्दी कहा था, चलत ही। यार भाई, बाथरूम में गए, सफाई ही नहीं है यार, हम ऐसे रूम में थोड़ी रहेंगे। अरे 2 मिनट रुका, सफाई करवा देते ही ना। यार 2 मिनट की बात नहीं है, सच बताएं ना भाई। हाँ। तो यार हमें 2 नंबर जाना ही था। तो तू रूम ले है यार 2 नंबर करे बरे। यार भाई देखो, यहाँ और कहीं व्यवस्था नहीं थी करने के लिए, हाँ। हैं? तो यार गांव के कुछ लोग बोले वहीं पे चले जाओ और ऐसे ऐसे काम करना, हो जाएगा काम। वो लोग भी यहीं पे आते हैं ना। ये सारे गाँव ये करे, उसने कहा गाँव वाले। चलिए ठीक है, चल रहे हैं। अरे पैसवा देबे फिर यार, 50 रुपये दे, इतना देर रहा ना। यार किस बात के 50 रुपए यार, बात कर रहे हो यार? वही 3-4 मिनट रुके थे हम, अपना 4 रुपया ले लो, लो। गिरा हुआ इंसान है, तब तो है नाम गिर पड़े है।